अब मोबाइलिया तू बोलत रहू, जानता हो? हाँ। तोहार आवाजिया ना जैसे जलेबी नाईं मीठ मीठ लागत है, एकदम जलेबी के नाईं आवत रहा तोहार आवाजिया। हाँ, कहता नाहीं, और खाए वाला नाहीं लाया? खाए वाला जा। ए कबाड़ी वाला, लोहा, टीना, प्लास्टिक, सरिया, सीमेंट, बालू, गिट्टी होय बेच ला। केहू बा? काऊ है भैया, काऊ बेचत हा? अरे बेचत नाई बाटी, हम कबाड़ी वाले ही, कबाड़ खरीदत ही है। कवन कवन कबड़वा लेत है? जवन होय, लोहा होय, लक्कड़ होय, टीना होय, प्लास्टिक होय, सब लेके आवा। चला ठीक है, लेके आवत ही। हाँ, जा लेके आओ जल्दी से। बेच ला लोहा, प्लास्टिक, टीना, कबाड़। ए, ससुर गाँव मनई नाई बाटेन का एक्कौ? अनाला पूरा हेरी डारे है, ये तसला पाए है। ए, तसला पाए हो तो हे भुसियो हम खरीदब? अरे ले ही जाए, वैसे फेंक दिया ना, तो घरे ले जाना, जलाई देबा ना, मसौसा ना काटे, धुआं कई देबा तब। बड़का दिमाग लगावत हो, लोहा वोहा नाई बाटे है? लोहा नाई ने। चला ठीक बाटे है, जानता हो? हाँ। एकर जौन है तोहका पैसा ना मिले। काहे के ना पैसा मिले? अरे तो केतना वजन बा, ई सब फालतू चीज है, ई जान ला रद्दी के भाव बिचाए, एका जान ला कबाड़े में ले जा फूक देई है, ई सब केहू ले ना। अरे भैया गजब कहा, मैं एका पैसा खरीद के लेके आई है, फ्री में थोड़ी दे दी। हम कहा थे जब नया रहा तब पैसा खरीदा जात है, जब कबाड़ हो जात है ना तो ओकर दाम कबाड़ होइ गया, मतलब कबाड़ ओकर कोनो रेट ही ना है, ई सब एको पैसा नहीं मिले तोहका। जवन आउ कचड़ा उचड़ा होई लावा, कुल लेहे जाए जवन आई है। अरे भैया, कचड़ा तो नाला में रहत, जा बटोल ना। अरे, इहे कबाड़ उबाड़ आउ जवन होई, प्लास्टिक व्लास्टिक नाई बाटे, बोतल वोतल, शीशी बोतल होई, ले आवा कुल। जैसे लागत हम दुकान धरे, एही बहाना हमरे के दारू वारू पियत नहीं, कि ना तो शीशी उशी नहीं। सरियो के साथ धरा बाटे घर में। अरे, घर बनवावे बदे रखे यही। अरे, तो इतना जंग खात बाटे, ओका धरे बाटू है, लावा लेहे जाई। अरे ओका ताई मोन के रखे बाटी है, जंग कहाँ खाए बा? तो घर बनावे खातिर नया सरिया लिहे जात है, ओका गाजे बाटू है, एक साल के जंग खाए ले बा, उ जवन है चले ना, घर भराई जाए। कहता ना घरे उठाए तोहका दे दे। अब एक कुर्सी लावा लेहे जाई हो तो सही टूटत फूटत बा। अरे कुर्सिया भाई नहीं लेहे हा। तो और नहीं लागत हू है, तो नहीं लेहे है। नहीं लागत ही? नहीं लागत है, खीस जिन पड़ा, लावा लेहे जाई हो। अरे कहते जिन लेके जा, नहीं तो भाई हमारे मनसेधुआ ने कूच देई फोन कई के। फोन से कूच देई है? हाँ, मतलब पूछत रहत हैं, काहे कुर्सिया हमार कैसी बाटे, हाल चाल एकर लेत रहत हैं। गजब मेहरारू बाटू है, दे दे तू लेहे जाए जवन आई है, एकर 1 रुपया मिल जाता होगा दोनों के। अरे मोरे बाप रे, 1 रुपया देता है हो, रहे तू ले। तो प्लास्टिक कौनो रेट बा ना, तो ओकर से का पता है? तो रहे दे, हमार परा बाटे, परा रहे दे। चला ठीक बाटे, ऐसे तब ना देबू तो अपन नंबर ही दे दे। नंबर का करबा? अरे दे दे, मतलब पूछब हाल चाल लेब, मतलब पूछ लेबे कबाड़ उबाड़ रहे, तो जवन है अब ले लेबे करब ना। नंबर अब कबाड़े में बिचात है? हम कहा थे अगर नंबरो अपन देहे रहबू, फिर फोन लगा के पूछ लेब तो उसी ना कबाड़ उबाड़ जुटाए रहबू। हट के चले जा ना, तो मौसा भरता कही देबे, अब गाँव वाले के बटोरम ना, कूच ही उठबा सही से। अच्छा ठीक बाटे, भड़का जिन जात ही तब हम। हाँ, नहीं बोलाई। हे, हियाँ आवत जाता। हे, कबाड़ी वाले आई ना, मार छेड़ा काहे नहीं आवा? जूता, चप्पल, लोहा, लक्कड़, कराही, भदेली, तावा, तगड़ी होय, बेच ल्या। मेहरारू होय, सढ़ुआइन होय, पुरान धुरान बदल ल्या भैया। कबाड़ी वाला आइ गवा तोहरे गाँव में। टूटा फूटा सामान होय, बेच ल्या। ए कबाड़ी, रुका रहा, हम आवत ही। का को लेत है कबाड़ी? अरे हम कबाड़ी ना होय, कबाड़ी वाले है, ये कबाड़ खरीदी थी, कहा तो उहे कबाड़ी रुका रहा, कबाड़ी हम ही है। आए है, टांगे रहे ना कबाड़ी, टांगे है कबाड़ी, कह दे तो में कौन दिक्कत होगी? दिक्कत नहीं, कबाड़ी वाले ही है। अच्छा, कबाड़ी वाले। हाँ। आए बड़े है, बड़े वीआईपी से चलता है, बेच लेता है कबाड़ और चलता है वीआईपी से, शेरवानी वारवानी पहन के। शेरवानी पहन चलता ही है, तो बिना ज्यादा देख के मनई आवत है ले खातिर, मतलब कबाड़ दे खातिर, ठीक बा? अब हाँ, वैसे आ जाए भिखारिन के ना, एक फटा चिटा कपड़ा पहन के, तो यहीं ना क्यों लगे? तू तो जैसे जाता है बराते में पगड़ी उगड़ी बांध के। पगड़ी ना, हम कबाड़ खरीदी से, बताओ काउ काउ लाई है? हमें ये डब्बा उब्बा लाई यही है। डब्बा? हाँ, एकर 500 रुपये होए ना? 500 रुपये होए, एकर 1 रुपये ना होए। इतना महंगा बा, दुकान जाए बोतल खरीदे ना, 90, 100 और 150 के देत है ना। हे रे, हे कुकुर, ये ऐसी का बतलाता है कबाड़ी के वाले से? कबाड़ी वाले ना होए, कबाड़ी है ना। ज्यादा बोलबो, अबे मारे दुई लात समझो। काहे दुई लात मारबे? सिर्फ कबाड़ी वाले आए रहे, कबाड़ी जैसे कबाड़ो बड़ा लेत रहे ना, हमके तोहरे टी पेटी कुल दे दे तू भौजी, पैसे पाई जा तू। हाँ, पैसे पाई जाए त ऐसी बतलात और चलत है, तोरे भैया सब बताई। हे मालकिन, हे, ए, ज्यादा जौन है बोला जिन, ठीक बा? कबाड़ी वाले ही, हमरो इज्जत बाटे समाज में। अब तार नेटवा धक दबाई दे। हमार भौजी ना जानत है ना, बहुत हराहट बाटे है। हराहट आई, हम कुछ यो जात है बतावा, अब छोटका उस रुक जा। जा, जा बताई दे, जैसे बताओ कि कबाड़ खरीदे थे इनके से देखा था हुआ। अरे, उ बहुत वैसिन बाटे, हमार भौजाई बड़ी नाकस बाटे, उतना जौन डब्बो दे दे, देखे उतना मरबो करत हमका और। अच्छा, ई बताओ, तहार बियाह हुआ पड़ा बा कि ना अबे? नाही पड़ा, औरत नाही बे। अच्छा, खातिर तहार नंबर मिल जाए? हाँ, मिले, काहे नाही? यही में लिख देता हूँ, लिखे तो जवन है नहीं, तब बतियावा जाए होला। चलो, ठीक ला, बाटे। लिखा, ओकरे बाद जानता हो, फोन करब, फिर तू हमसे आउ मिले ना, तो ओका चलब हम वहाँ लखनऊ लुल्लू मॉल घुमाए देबे। अच्छा, ई बात बाटे। अच्छा, कबाड़ो बड़ो बेच के ना, हमारे मोबाइल में रिचार्ज हो कहे जाए। हाँ, ठीक बा, तू अपन नंबर पहले डायल करो, तब बताई हम। ठीक बाटे, मैं 1 मिनट डायल कर देता ही। हाँ। ला, डायल कर दी नहीं। चला, ठीक बा। सेव कर ली क्या? हाँ, बस हम सेव कर ले भाई। चाचा, जल्दी जल्दी गोड़ा, तोसे सेराते नाहीं बाटे। अरे बिट्टी, जल्दी जल्दी गोड़ दे, तू घास बीने रह आगे तो। ठीक बा। कहू है? का हुआ भौजी? तो हिये बैठ के खेत गोड़ता, तहार बहन के इस बतियात बाटे, कबाड़ी वाला आई बे है। कबाड़ी वाला भी ओफी का अगरबत्ती को? चला देख ला, उनका सहूर चला आवा। बतलात ना हो, जानता हूँ, कबड़वा भी बेचत होए। ओकरे के ही माना था। चला, चला देखाई अब। चाचा, बुआ एकदम दुष्ट हो गए, इनका उनका बियाह कर दे। दुष्ट ना हो, पगले नहीं तो, तो पगले यही हो, पगले यही है। चला नहीं, चला तोका देखाई। हाँ, चल, अच्छा, चल। देखा, तोका नंबर तो दे दी नहीं है, हमारे मोबाइल में रिचार्ज ना बाटे है। पहले नंबर कबाड़ बेच के रिचार्ज कराई दी मोबाइल में। अब्बे संझा के जाते तुरंते तोहार रिचार्ज कराओ, ओकरे बाद जानता हूँ ना, फोन लगाओ तो हमसे मिलू तू जरूर, जानता हो। अरे मोरे राम हो। हाँ, मिलबू कि नाहीं? काहे ना मिले, मिले अब जरूर। या हिन देख ले, या हिन। अरे पगली, ते का बतिया दे ऐसी? अरे बतियात नहीं भाई, ये कबाड़वा रहा घर में ना, उहे देहे है, उहे हम कहत है कितना पैसे पाए जाते, ये कुल पूछत ही है। और बताओ, तू बतलात है ते इनसे? अरे भैया, ऐसन काहे बोलता है यार? कबाड़ वाले मना, मतलब कबाड़ खरीदत है यार। तू हे, तू कबाड़ खरीदे या ये? तोहरे रचु लाज शरम नहीं जाऊ भाई से आग लगाई दू। इनकर हम बिजनेस के बारे में पूछत ही है। पूछत रहू, देखना क्या कोले माई करे माई कर जनता। इतना जिन बोला करे जानू। और तोहरे समझ में ससुर तू आई, आई कबाड़, तो लोग चलत जाए चाहे कबाड़ पाई गिरा तो। अरे भाई, ये कबाड़वा वही मतलब पैसे वैसे की बात हो तो वह का भाव चलता है, जाना कि नहीं? हम पैसे वैसे देहे? हाँ, देहे हम। भाव रेट पूछत रहन बस, और कुछ नहीं। हम जैसे कि हम पूछत रहे, बतावत रहन, हमके ये मन कौनो कबाड़ी वाले तोहरे इतना सहूर नहीं ने आया है इनसे बतिया। वो तो शर्म नहीं आवत, तू कबाड़ी से बतलात हो। अरे बिट्टी, हम कबाड़ी ना होई, कबाड़ी वाले ही है। हाँ, जो भी हो, कबाड़ी फबाड़ी। ससुर बहान लतिया तो ते घर में जा। अरे हम घर में जाते हैं, बिजनेस के बारे में, जौन घर में बैठे रहा तो घूरे से भाई यहाँ, दे इनकर बिजनेस के बारे में पूछत रहा। शादी कर देते तब हो, क्यों बतलाती ना? अरे बिटिया, हमार शादी तो भाई क्या रईसिन जिन बोला। नहीं ते घर में जा तो ज्यादा दिमाग अपन नहीं लगा है। ठीक। अरे ससुर, तू आज बात गाँव दिखाई ना, मार तार गोड़ हाथ तोड़ी, ठीक है? ठीक भाई, जाते हैं, जाते हैं। हाँ, सुनायम कबाड़ा ले। चल तो घर में। लागत हमरे मोबाइल में रिचार्ज कराए देन। हाँ, मैसेज आइ गए, रिचार्ज होइ गए। लाओ पहले हम फोन लगाई उनकरे लगे त। इतना महंग रिचार्ज कराए देहन, कबाड़ी में बहुत फायदा बाटई है। हेलो। हाँ। और कैसे बाटा? भले ही है, तहार रिचार्ज कराए देहे ही। हाँ, रिचार्ज कराए दिया। आवा हमरे घर पिछवरवा। अच्छा, ठीक बा, मिले आए तोहसे। और का मिले ना, वो तब कथा बदे बोलावत है, मिले बदे बोलावत है, घर पिछवारे आया और खाई वाई वाला सामान लेहे आया। ठीक बाटे, हम तुरंत आवत है, तुरंत। हाँ, तुरंत आवा, रखी? हाँ, हाँ, रखा आइए। इतना देरी होई, हम कब से घरे के पिछवारे कहे रहे कि आवा, आवा, अबे तक आए नहीं, पता न का करता है ना। अब अगर हमार भाइयो देखे न, हमका खुनबो करे, हम कब से लखात ही है। हाँ। तू तो ऐसे न कह दे, हम तो डराई गए। हम आई गए। आई गए? हाँ। बहुत कपड़वो ना चेंज किए हुए पहने यहाँ। अरे, एका हमें नीक लागत है का पहने में। चला जानता हो, यहीं बैठ बतियावा जाए। चला ठीक बतिया। अरे मोरे मैया हो। अब मोबाइलिया तू बोलत रहू, जानत हो? हाँ। तोहार आवाजिया ना जैसे जलेबी ना मीठ मीठ लागत है, एकदम जलेबी के नाईं आवत रहा तोहार आवाजिया। हाँ, कहता नाहीं, और खाए वाला नाहीं लाया? खाए वाला जानत हो, तोहसे मिले के धुन में जानत हो, दुकान फुकान हम देखे नाहीं, बस हम दौड़ते ही भागा चला आए, साइकिल फाइकिल वहीं कबाड़ी की दुकान पे खड़ी के चला आई यही है। कबाड़ी की दुकान पे खड़े कइ आई है? और का? उ, चला ठीक बाटे, हम बहुत खुश है, हमरे मोबाइल में रिचार्ज करवाए दिहे। अरे रिचार्ज कहत हउ, तोहरे मोबाइल में अब ना एक साल वाला प्लान करवा देबे, यही महीने बतिया, ओकरे बाद एक साल तोहार ना रिचार्ज ही नहीं खतम हो। अरे हमार सोना, तू तो हमार करेजा है। एक साल वाला रिचार्ज कराए देबे ना, हम बहुत जाना, हम जन्नत में बाटी है। हाँ। कहाँ से ना हम बहुत कुछ देखी थे मोबाइलिए में। हम तो जानत हूँ, हम तो सोचे नाहीं रहे जवन है कबाड़ी उबाड़ी वाले से जवन है कौनो लड़की बतियाई बतियाई है। प्यार ऐसे न होत ना, कब होइ जात कि पता ही नाहीं चलत, जाना। हाँ। कबाड़ी वाला रहे चाहे जवन वाला रहे। सही कहा। हाँ। सही में तोहार बतिया एकदम जलेबी नाईं मीठ लागत है। हाँ, तुहू निक बाटा है, अगर कायदे सूट बूट पहन लेबा, हीरो लगबा। सही में? और का? अरे हे कुकुरिया, हे, हे के है रे? भैया, कुछ ना है भैया। का में करते थे ससुर आई के? कुछ नाहीं करत रहे, ना आए रहन, कहा तन कबाड़ उबाड़ जुटबा कि नाहीं आई? कुछ नहीं करते हैं ना? हाँ भैया, वो कबाड़ पूछे आए रहे हैं, कबाड़ ये, ससुर कबाड़ पूछे आए रहे हैं? हमका का करे के मारत हऊ, इतना हमरे लागत बा। हमका बहुत मारा। मारू ना, कटवा धई दो हुआ, यही है, ऐसी बात ही जो। तू मारा, भट चला जाए। तो का हम हर के रहे, हमरे गाँव जी दिखान ते सारे फोन लेके नंबर लेके गए, बतलाते हैं तैं। नाहीं भैया, बतियात नाहीं रहे हैं, पूछ ले चाहे इनसे। का मोबाइल पाए तैं? मोबाइल ही अपन है ये। के का तोका लेके आओगा? के कहेस केहू ना, हम ओइसे ले चली आए। ए, आवत रहन, ऐसे जात रहन, कहत हन, कबाड़ उबाड़ बा कि नाहीं हो, हमका अरे, कुकुर, हमें सिखाता है सारे। हे भैया, मारा जिन रहा जा, छोड़ दे, छोड़। मारा बाबा, तू। तै चुप रहो, कहा दे। तोका तो भाई मार ही डाला हम जान से। चाचा, इनको बहुत मारा। ना मन दे। ससुर कबाड़ी भा है, कबाड़ी के बाबू भा है ससुर। हैं? अरे भैया, जाए दे, चला जाइए, जाए दे। अरे, देखा, हम गोड़ हाथ तोड़ दिया बेटा। अरे, जिन मारा भौजी। अरे, भौजी बनावत हूँ कुकुरिया। भाग, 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 भाग। भाग, भाग। तैर तोरे समझ आवत ही नहीं कुछ, हैं? हैं? अरे भैया, का मारा तो ओका बेचारा, कितना मारा, ओकर पिरियात हो तू ऐसे। हम्मू मारब, हम्मू मारब। कौन हम चाचा, एकर बियाहवे कर देते तबे सही रहत, नहीं तो कबाड़े के साथ भाग जाती। हाँ, हमें एकर शादी करे के पड़े, जल्दी करे के पड़े, हम लड़की उड़की देखने का शादी कहीं देबे अब। ए बिट्टी, ओके कबाड़ी, कबाड़ी वाले बोल जाते, कबाड़ी नहीं बोल जाते। एक ते भुटुन्नी भरे के नहीं, बहुत बोलत ही नहीं। तै बोल के कहाँ देबे, लतिया दो, ठीक हो जाबे। अब हम्मू मारब। कुकुरी नहीं तो, चल घरे। चल।